वह पैंट के दाम तुम्हें पता है? बताओ, बताओ, बताओ। पहली चीज तो वो हमें ससुराल से मिली रही, पहली थान। और दूसरकी? दूसरकी ओमन 10,000 रुपए रखे रहे, हम खतौनी के निकलवाए रहे। अरे, खतौनी के? हाँ। तो बाबू, एक हमें पहले बतावे के रहा, ई तो अपराध होइगा हमसे। पहले कैसे बताया बतन, पहले कैसे? वाह, सब दुकान खुली जात बा, पहले ओका ढाँको। देखत हौ, यही ससुरिन दुनिया भरे खेत खलिहान सब खाली बाटे, बगिया खाली बाटे, लेकिन सड़क के किनारे कंडा पथिहे। ई ना कि खेते समाने जाके पाथ लिए, और ना रहे जमीन तो ना पाथ है। हे बाबू, बाबू, मूरी उखाड़ ली, मूरी उनके क्यों? पण वो आखिर यस होई गयो, सारे अब इहे सब केहो, दूसरे के मूरी उखाड़ ले। चलो चुपाई मारे घरे। देखो मौसी आने फोन आवत बा। नहीं, बुआ के फोन आया आवत बा है। अच्छा। हाँ, हाँ बुआ। अच्छा, ठीक बा, काल हम चला अउबे। हाँ, नमस्ते बुआ। ओ, बुआ के कहाँ काल चला जाबो? बुआ के यहाँ बर्थडे बाटे तो कहिन कि चला आयो भैया, शाम के केक वेक कटे। चला जाए, चला जाए बाबू, बाबू चला जाए। अरे, चला जाए, हियड़ा रियस होए गए हो, कुछ काम बहुत देखो, काल सरसों सींचे के बा कि ना सींचे के बा? हम शाम तक चला आउबे हम। कुछ ना, बिना सरसों सींचे कहूँ ना जाए बटे। अब बड़ा होएगा, बर्थडे में ना जावा करो, ठीक है? अपन जिम्मेदारी समझो, कुछ जिम्मेदारी समझो बच्चा। अब बड़ा होइगा हो, ठीक है? कुछ हमरो बोझ हल्का है। हे बाबू, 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 गन्ना तूर ली, वाह भाई, या गन्ना तूरब बाबू बस। सारे नहीं के, अतना बड़ा होइगा, केहू कहे गन्ना तुरबो, मनई काव कहे, पूछे हो कौनो? नहीं। हाँ, तो चलो फिर, उठाओ बैग। पता नहीं कब भगवान आधा, आधा तूर लाई, इसे गणवा खत्म फेंक दिया। चोरी, चोरी हुआ था, चाहे आधा ले आओ, चाहे एक गुल्ला ले आओ, उठाओ जल्दी से। पता नहीं, दहेज खाली बड़ा हुआ थो, बुद्धियो सोबो कही हो। अब तू अपन जिम्मेदारी समझो, इधर मूरी उखाड़ लियो, उधर गन्ना तोड़ लियो, उधर बर्थडे सड्डे में जाओ, ये सब काम छोड़ दियो। गड़बड़ भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और सब ठीक बाय? सब बढ़िया बाय। अरे गवा रहन मिल्कीपुर। अच्छा, तो हमहू गए रहन सढ़ुआने, अब जाइत बा घरे। तोहरे काहे कीड़ी काटत बा? अरे भैया, तू हमार बात नहीं समझेउ। हाँ, समझाओ। राम अवतार के जौन बिटियावा है, वह के तई लड़का के तई कहत रहे, तो वही हमके ना हुए तोहर लौंडा के बताए दी। हाँ, हाँ, हाँ बाबू, अब बता दियो, बता दियो वो वाला। का बता दी? भैया हो, देखा भाई, बहुत उमर ना भय बाटे इनके, अबहीं गेदहरा है। देखा तो भाई, मोछ सही से रेखा नहीं आई बाटे, रोआन रोआन बाटे। कम से कम कुछ रोआं तो खड़ा होइ जाए यार, कुछ कमाए धमाए लागे तो करा जाए। अरे बढ़िया रिश्ता रहा, हम कहन बताए दी, भाई ना करबो तो तोहार मन। चलो ठीक, जय राम। जय राम। का घुइरत है रे? चलो सीधा। एक बात कही बाबू। बताओ। बहुत हरामी आदमी हो। काहे? हर एक चीज में तो हम बड़ा होइ गए हन, सज्ञान होइ गए हन, ई न करो, ऊ न करो, गन्ना न तूरो, मूरी न तूरो, और जहाँ बियाहे के बात आई तो कहो गेदहरा हन। देखो मुन्ना, हम तोरे हित के ताई हमेशा परेशान रहित है। अरे दुश्मन हुआ, गाँव के हुआ, चच्चा पहलवान है, चच्चा बहुत समझदार इंसान है मैं। देखो मुन्ना, बियाहे के बाद बहुत जिम्मेदारी आ जात है, जौने के बोझ उठाओ, अब तोहरे बस के बात ना है बही, थोड़ा मैच्योर होइ जाओ तब। हम हन बाबू, तू जिम्मेदारी देके हमें देखो, हम बहुत प्यार से जिम्मेदारी निभाई थे। वही दिन देखो, कहे नहीं कि जाओ आटा रख के आओ, तो हम आटा रख के आओ रहे चक्की पे। भाई पार साल उनके पौपुजी रहा है, हम बहुत नाचे रहे हैं बाबू। पहलवाने दादा, उ लड़किया तू देखे हो, कहा के मतलब हमरे? बहुत सुंदर लौंडिया, एकदम लल्लन टाप। और तोहार वह के जोड़ी जैसे मियाँ खलीफा और जॉन सीना के। अच्छा, इनों की जोड़ी बढ़िया रही है। बहुत तगड़ी जोड़ी, पूरे दुनिया में वायरल है। तो हे चाचा, हम कहा ना कि हमार बियाहवा कराओ भाई, हमार बाप सुनिहैं ना, एक दाएँ तुहिन चला चलो हमरे साथे, और हाँ कहि दियो हुआँ चल के। हम कहित है ना दादा कि चाहे उ आंधर हुए, लूल हुए, लंगड़ हुए, अनपढ़ हुए, गंवार हुए, या कहाँ के कानी हुए, सब मा तू हाँ कहि दियो। बस ओकरे पास एक चीज होए के चाही बस। का बे? उ संस्कार के कमी नहीं होए। अच्छा, हम कुछ और समझन। हाँ, तो हाँ कहि दियो, हमें मंजूर बाटे। ना करिहैं बाप हमार घर मा ना रहे देहैं, हम पिछवारे सरिया मा रहब। और हमें ई बताओ, तोहरे दादा मान लियो कल का जानिन, हमें कुछ कहिन तो? तब का, अब जमाना अपडेट होइ गवा है दादा, जौन कहिहैं हम देख लेबै। अब कहत है दिन रात ऐसे बोला करत, हम सुनित नहीं। तू चलो बस। चलो फिर, तू अब टेंशन ना लियो, तोहार बियाह हम करौबे। का देखत हो? टेंशन दादा यह बात के है कि तू ऐसे जहांगी हम जाबो नरादार हुआँ। अरे हम तैयार हन भैया। अरे तू तैयार नहीं हो, तू तैयार होइगा हो। तो का करी बताओ? बतावे के मतलब कि जैसे हमार पैंट तो तोहरे हुए ना। हाँ, हाँ, एक काम करो। हाँ। हम अपने दादा वाला पैंट लइके आइत बाटेन तोहरे ताईं, लेकिन कानो कान केहू खबर ना होए के चाही। जैसे लइगा हो वैसे वापस आवे के चाही। अरे जैसे ही आवा जे तैसे निकार के दे देब, ले जाओ, दे दियो। हाँ, ई बात भूलेउ ना। यहीं बैठो तू, हम आइत है। एनहन टेबुली पे। नरा वरा बांध लियो कायदे से, नहीं तो अंदर मा खुल जाए तो मुत्ती करम दिक्कत होए। ठीक बा? हाँ ठीक है, उनके कमरिया म तोहरे कमरिया म थोड़ा सा अंतर है। अब भैया वो मोट टाट आदमी, हमें जनते हो। तू शुरुए को ऐसे हुआ। एक काम, रुको। ई का? अब कहा के मतलब पूरा सटई जौन है बांधो। अच्छा, वह जानक हम तोहार बाबू होई ना? हाँ। हाँ, हाँ, सही कहो। पता नहीं कैसे बांधा थे, बतायो। हाँ, ठीक बा, ठीक बा। एका पकड़ो। बा। एकदम हीरोइन लागत हो तू। अब्बा देखो, चल के हिलाए दीत बा। बात एकदम आज फाइनल कैली हो। हम तुहे शर्त बताए दे हन। अब हमरे ऊपर तुहे शंका है? नाही, नाही, तू आपन हो। फाइनल। हाँ, हाँ, यही ठंडी में अबकी डेट रख दियो कौनो। चाचा हर हाल मा तुहे समझ लियो कि हाँ कहि दिए एक बार। हाँ, और सुनो हमार एक बात, चल के चौराहा। का भा दादा, का भा? ओहो। मारिन एकदम चढ़ा। अरे, ओहो। फूट गा। ए हरामी। निकाल, निकाल, 6 करोड़ निकाल। अरे यार, कथुक 6 करोड़? हाँ, अरे लावत रहो और गाजा बझाए दिहो दादा के, चटाए गए वा। अरे पूरा रोड छका तोरे से चलत रहो, बजाए हम दिहन। 6 करोड़ निकालो बताई। यार, जौन चुटान हुआ है, 150 ले लियो। अरे बहुत कीमती बा यू, 150 में ना हुए। अरे कौन ऐसी चीज है यार, बहुत कीमती बा? बहुत कीमती चीज थैली में रखे रहे हो, कहा के मतलब? फूट नाही ना, फाट गवा बाय। वाह लियो, फाट गए बाय। 3 करोड़ और लाओ, 9 करोड़ दियो। नाही, पैंटवा फाट गवा। अरे यार, 20-25 रुपया ले ले, जाए सिया ले। हाँ। पैंट वो 1000 रुपया मिला रहा, हमरे दादा के पैंट आटे, इनका हम लेके जात रहे रिश्तेदारी, 1000 रुपया निकालो। अरे यार, 1000 रुपया दी तू, हम जाए ना देब, हम बहुत हरामी आदमी। अच्छा, ठीक है, इतना हमें टाइम नहीं ना, लियो तू अपन 1000 रुपया। नरक के यहाँ यार। देख के चला करो बस, सिंगाड़ा से बैठ ले हैं पीछे, झउआ बरगना लटकाए रही हैं। अरे ठीक है, ज्यादा हुआँ चिबिल्ली ना गांठो, अब तू 1000 रुपया लियो अपन, लियो। चलो। 1 मिनट, 1 मिनट, यहाँ आओ। अब का हुआ? पैंट फाट रहा, 1000 रुपया दिहन। हाँ, दिहो, हिसाब किताब बराबर। हिसाब किताब बराबर नहीं, पैंट हमें दियो फिर। ए, हम बहुत हरामी आदमी हैं। ए, निकाल फिर, पैंट निकालेंगे। ए, सार उल्टवासी बतियात बाय। नहीं, पैंट ना देबे, फाट के बाटे, वैसे जइहे घरे। वो का तू जानो कैसे जइहे, हम पैसा दिहन तो पैंट हमार भवा। हमार पहलवान ना हो जाने हो। तू एक किनारे खड़ा हो, बताइए। पहलवान दादा। हाँ, तू एक किनारे रुक। अरे, हल्के में ले हैं। अब कहा के मतलब हियाँ से वैसे जइहे यार, निखरा रे। हम कुछ नहीं जाने भैया, 1000 रुपया दिहन, पैंट हमार भवा, और नहीं, अगर नहीं चाहिए तो हमें 2000 रुपया दे तो हम जाबे। दे दो, पैंट दे दियो। नहीं, हम मार के पटरा कह देब, हमार सोटवा का होइगा? दादा, दादा पैंट हमरे दियो। अरे तो यहाँ इतना मनई देखत बाटे, नंगे जाबे। अब ठीक बा, पैसा मिला। सगरो मूड खराब होइगा यार। वही सारे क जाति भा है सब। अब एक काम करो ना दादा, अब दादा के हमरे कुर्ता दियो, अंगोछो दियो, अब जाबे ना हम। कैंसिल? अब कैंसिल अब। फिर कहियो चला जाए। हाँ, हाँ, फिर कहूँ तजबीजे रहे वैसे कौनो सुघर, बस बताए ना हमें का चाही। हाँ। केकर मुँह देख के उठा रहे हो अरे सुबेरे? यार, हमें का पता है यार कि 1000 रुपया के चक्कर में जौन है। बना बनावा प्लान सब खराब का। अरे हम मार दिए, बहुत गुस्सैल हन बहुत हम। लाओ। तू रोक लियो नहीं, पटरा कइ दी उठे, हमरे कतरा दाँव पेच कहूँ जानत नहीं पूरे गाँव में। हम रहन तो कुछ बोले नहीं, नहीं तो ऐसा पटरा कइ देते। पूरे? हाँ। सुबह? हाँ, हाँ बाबू। ये हमार पैंट कहूँ देखेउ है? पैंट? हाँ। हम नहीं जानित बाबू, हम नहीं जानित। मिलत नहीं भाई, बहुत देर से हेरित बाटे। अब जहाँ रखे हो वहीं होए। अरे जहाँ रखे हो वो हुआँ ना बाय, तब बा तो पूछित बा यार। अबे वही पैंट के पीछे परेशान ना हो बाबू, हम बहुत दिमागी वाला काम किहे हन। कवन दिमागी वाला काम किहे? वो तोहार पैंट ना पुरान होइ गया रहा, मन जो खोचका लाग रहा, गंदा होइ गया रहा। हाँ। तो हम 800 के बेच दिहन। 800 के बेच देउ? अब पुरान पैंट कोनो मलिका सिरावत हो कि करोड़ों में बिकाए वो पैंट इतना तोहार। के तुमसे कहिस भैया कि ओका बेच दियो? सिचुएशन ऐसी पड़ गए है बाबू ना कि एक जने आवा रहे कबाड़ी वाले, कहत रहे पुराना सामान दो, पैसा ले लो, तो हम बेच दे, हमें जरूरत रही कुछ हमें। तो और कुछ ना मिला है बेचे का? अब बाबू गलती तो होइगे बा, लेकिन पैसा लियो, जाओ नवा पैंट तुहूँ कसा, वही गरीब भिखारी मेर ऐसे लागत हो, अंगोछा बांध लेबो, गर्मी होए, ठंडी होए, बरसात होए, जूड़ी पकड़े रहत हरदम इनकी। तोहे हम भिखारी लागित है? अब मुँह वैसे बनाए रहत हो, पता नहीं के बंदन्नी के ऐसे अंगोछा बांध के, इज्जत हमार कुछ समाज में वैल्यू है कि नहीं है? वो पैंट का कीमत तोहे पता है? कै रुपया रही बताओ तू, बताओ कै रुपया रही? पहली चीज तो वो हमें ससुराल से मिली रही, पहली थान। दूसर की? दूसर की ओमन 10,000 रुपए रखे रहे, हम खेतौनी के निकलवाए रहे। अरे, खेतौनी के? हाँ। तो बाबू, एक हमें पहले बताओ कि रहा, ये तो अपराध होएगा हमसे। पहले कैसे बताया बतन, पहले कैसे? वाह, सब दुकान खुली जात बा, पहले ओका ढाँको। आज हम बलि दे दिया बस आगे।